जा, तू जा, हमहू सबे चलत ही, फिर हमहू कौनो परदेस करब भाई। हाँ, तो जा, का हमरे कौनो झार लागत है का? नहीं, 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 बहुत सही है। तू सबके जा, हम चलत ही अधिया दइ दे। हम और राजा के नहीं बैठ के काम सारे गए चाहे। सबसे बढ़िया। हाँ? सबसे बढ़िया। का जरूरत यहाँ अटक के मारे के भाई? अटक के जिन मारा। कि तो ना मारा भाई। हाँ। कि तो बाबू एनहू के जिन जाए द्या, हमहू रहबे। नहीं, नहीं, हमहू जा। हम केहू को न रोकब, सब केहू जा। जरा सिंचे ला हो गया, हम कामे जाई, निकाल जाए घरे गदेलन का काव, काहे कि चला जाए, देख आवे खेते बारी कुछ काम, हैं? सिंचे ला हो गया है, सींच दे फरी जाए, हैं? चली देखी मशीन खाली है कि नहीं, ना खाली होए तो आज रतिया हुच करे, लेकिन तोका सींच के रहा, घबरा जिन। मशीनिया तो खाली नहीं है, पाइप वाइप पता नहीं के फैलाई के गा है। चली पूछी, अगर खाली होए ना तो लगा ली, इला के सींचते ही झंझट पटाए। चली पूछी तो। कहो तिवारी, तिवारी आओ। हाँ काका। तोरे बाबू कहाँ गए? बाबू ना बाटेन, गए हैं कतहूँ। कहाँ तो मशीनिया खाली नहीं है, क्यों कम पानी इतना जाए? अबे तो न जाए, लेकिन तुरंते लगाओ तो लगाए ला। बस हम घरे फरुआ उरुआ लेके आई, हाँ। लगाए ले। हाँ, लेते आओ, लेकिन उनका जो झगरू है, हाँ। उन्हें पनिया ली ना, लेकिन उनका फोन लागत नहीं बा। तो फिर उनका रहा जा, कहते तो आप फोन लगाओ तो लगबे ना बाबा, तो चलते हम ही लगाए ले। हाँ, ये सही। हमारे में कहते थे लगबे करे जाता था 1.5-2 घंटा। हाँ, ना? लेकिन भाई जानते हैं, बहुत तेज चलता है पानी सानी। हाँ, हाँ, नहीं तो वादा जिन करा, अभी लागे हम जाते ही। हाँ। हाँ, फरुआ लेके आवे, हाँ? ठीक है, पाइप वाइप निकाल के धरे रहा, हम आवत हैं। ठीक है, हम बोल। ठीक, ठीक। मरता है कोई तो मर जाए, हम अपना निशाना। हेलो। हेलो। हाँ। का हाल है? ठीक है, आपे बतावा। सब बढ़िया है। 3-4 दिन से फोन नहीं आवत है, मान ला हमारा समय नहीं मिलता है। तू तो कह सकत हो। तू तो कह सकत है, मान ले हम रिसियान हो तो। अरे रिसियान है, हम का करी? ड्यूटी से आवत ही, अब जान ला तो 3 दिन ड्यूटी नहीं जाते, घर में ही जाते हैं। हाँ, हम आ रहे चनक साग खाए तनी के घाम लागे लाग, चलिए अरहरी खेते में बैठ गए। अरहरी का मतलब है हुआँ अरहरी खेते में? अरे का मतलब है, चनक साग खाया रे, घाम लागत रहन, आइए छान ले। देखा ना, साग के चक्कर में पता नहीं का बेइज्जती करावा हमार। अब कुछ ज्यादा नहीं बोलत है? ज्यादा नहीं बोलत ही, जान ला 3 दिन ड्यूटी नहीं जाते ही हम, रूमन पे ही। काहे बरे? अब का बताई, अब ड्यूटी जाए नहीं, खाना पीना लेट हो गया, खाना बनाई, ड्यूटी करी, कुछ समझ नहीं आवत है, जान ला ठंडी इतना पड़त है, जान ला हालत खराब है। तो का ड्यूटी तू न जाबे का, दूसर के जाए का? अब मान ला हम गर्मियाँ भी मान ला झेल ली, लेकिन ठंडी में तोके समझे के चाही कि ना? का समझी हम, बतावा? अरे का समझबू, के समझे तोरे सिवाय, बतावा? तो का हम अपने मन के मालिक है, जौन हम चलिए हुए का? मन के मालिक ना, चुपचाप हमार बनावा, खाना नहीं होता जानते, सर्दी के मारा जान ला इतना ठंडी पड़ता जान ला, पाला पड़ता, हाथ गोड़ काम नहीं करता है पूरी तरह से। परदेस चली आओ बस, जितना जल्दी हो सके, बस कुछ ना जाए। मालिक तो बाबू वहाँ, हम परदेस चली आई मुँह उठाई के, फिर उल्टा सीधा ना बोली हमका कुछ। केहू कुछ ना बोले, चुपचाप चली आवा बस। चला ठीक है, चलिए। ठीक है। मान ला गर्मियाँ में रहे हम परदेस, ठंडिया में तोका समझे के चाही ना है। हाँ, ठंडिया में ज्यादा याद आवे लागत है, ओसी पहले तो याद आए ना। तोका का बता, चनक साग खाए में जतिया है। हाँ, ठंडिया में सिटरा बटरा रहत है ना, तब अटे याद आवत है। वह कहते। हम टिकट करा देते ही फट से। चलो ठीक है। हाँ, हाँ, जल्दी करा। हाँ, रखते हैं। रुक, रुक, रुक। का बाबू? कहाँ उड़ी आई? जाते रही पारा नंबर लगवाई, दाढ़ी सेट करवाई आई। दाढ़ी वाढ़ी बाद में सेट करा, वहाँ पियरा फुलाए के हगान बैठे जाउटे, और पानी वहाँ ना जाए के मांग सकते, अब मांग के आई, फरुआ ले ला, फट से चलाओ, बरा लीन जाए। अरे, हुआँ नंबर लगवाई जाता, नंबर ना झगरू के पानी दे, झगरू लगा ले, उनके बाद है, तोका मिले का जान ले। अब तू जाबे ना, सींचे हमन के परे, ई लागे साइकिल खड़ी करा, पहले चला हुआँ सींच ले, तू जा। हमरो बतिया तनी सुन ले। दो दो जनी बाटी घर में, उनका कह दे चला, पहुँचे खेतों, हम बस दाढ़ी सेट कराओ, 10 मिनट काम है, और तुरंत हम आवत है सेट करवाई के। झंझटी काम में पाइप से फैलाओ रहे तो तू दाढ़ी सेट करावत है। अरे हमारे पाइप वाइप से फैलवा जाता हूँ जाका। हमारे जौन बाटी उनका सब मालूम है, सब कह देंगे। अब चाहे हम भी चाहे वो खेते में पानी पहुँचे रहे, बिराए हम दे बस। अब भाई नंबर मिले ना, 1 महीने बाद नंबर आवा, देखा था खराब। चल, चल, जल्दी जा, जल्दी आवा। चला ठीक है, मिल जाता है, हम आए। जा। करे दुल्हनिया, दुल्हनिया रे। हाँ बाबू। पानी लागा है और जल्दी जल्दी चला, सींच ले, वो कहाँ दाढ़ी बनवावे। हाँ। वो यहीं बल्कि का दिन चली आओ। चलो ठीक है, चला आवत ही, फरुआ लइके चला। हाँ, जल्दी आवा। हाँ, आवत ही। तू चला। नहीं, झगरू काम लाग जाए, पानी मिले ना, बिना सींच ले आए। नहीं, हाँ, जरूरी है सींचा। ठीक, हाँ बा। शांति दीदी। हाँ। तू चला, हम आवत ही। आ ना आऊ तो? अउबे। चलो ठीक है, हम चलत ही, आऊ तू। पैपिया फैला गए हैं। हाँ। चला खेते पहुँचा। फरुआ ले चली फिर। हाँ, फरुआ ले खेते में चला। चला। तिवारी भैया। हाँ काका। ये बांध दे ही। हाँ। चलावा। ठीक है, चला देते हैं। हाँ, चला दे। चला जा, हम खेत में चलता ही है। ठीक, ठीक है, चला देने। हाँ, हाँ, चलाओ। हाँ। इसका कानी कैसे बिछाए हैं, ना मेड़न पे फैलाए हैं, ना खेते में। ढनंगिया उठ जाती है, कुल अइंठ जाती है पाइपिन। चल, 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 दुल्हनिया। का चल, चल, बाबू? पानी आवत है, पहुँच गया है, चल। तो का करी? खेते पहुँच, खेते पहुँच। हम इनके कहा था, हम इनके इतना फनाई, एक जने कहे चला तो अउबे ना भाई, इतनी जून होई गया। चल, चला, देखा था हुआँ पहले। जा तू देखा, हम जाई देखी काहे बरे आई ना इतनी जून जा, होई गया। ये करा 72 दाएँ, का करे क्या है? जा तू चल के देखा। जाए। अबकी चाहे 4 घंटा के लागे, सिंचाई सब तुहन सबे देवउबे। दई देबे, ले लिहा करे रे, हम इनसे लेत है, उनसे ना लेत है। पाइप फैलाए हैं, बुढ़ाई गया है, सहूर एक्को पैसा के ना, ना, आधा मेड़े में, आधा खेते में, सब उलट के बरर जाती है, हम तो औरे नहीं आउब, जा। के छोटका बैग ओग भरे जाती है, अबे तक तू खेते नहीं आऊ, इतनी जून होई गया। अरे दीदी, हम जात ही लुधियाना। लुधियाना जाती है? हाँ। कैसे एक बैग है भैया, अचानक लुधियाना का तैयारी हुई है? अरे आवत है, हमरे बाबू ले जइहें, बैठे किए हैं। बैठा हो जाएंगे तोरे बाबू? हाँ। एको ना अपने बाबू से पूछे यहाँ इनसे, जौन पियरवा सींचेगा? हाँ। हम उनसे तो ना पूछे, लेकिन फलाने हमरे कहेन चली आवा, हमार मेहरारू अहू कि का कहती, हमार कहा करबू कि बाबू कहा करबू? अच्छा, अभी मतलब कि अब घरे के मनई कहा ना, तोहरा दू जने के मर्जी चले। अब वो जौन कहेन तौन करी, अब उनके ना करी तब वो ना सुनी, अब इनके ना कहा करब तब वो नाही ठीक है। नहीं, नहीं, तू मनसेधू कहा करा, लेकिन ओइसे तो है मनसेधू, ओइसे तू एको आखर बाबू से ना पूछ सकतू। आय, हुआँ खेते बोलाए हैं यार, हमका कहीं तू चला, हम आवत है यार, बैग पैकिंग होत है। चला ठीक है, तहा मनसेधू तोरे साथे है, तोका तो कौनो तकलीफ है नहीं। हाँ, तो हमका काहे तकलीफ हो, तू जा भैया अपने मनसेधू के लगे, लेकिन सास ससुर को मनई बताए जात है, ऐसे ना ना कि ओ ना बताओ, तू ना बताओ, बैग भेरा लेके चल दे उठाई गिर की तरह। 4 दिन काम एक समय है, भाग ला, खाई जूनी फिर आवा बैठा घरे। वाह, वाह, हम उठाई गिर तोका नजर आवत ही। उठाई गिर की तरह तू सब हइये यहाँ। इतना दिन करे तो ना उठाई गिर आइ गए हम। अच्छा तू जा, हम जात ही बाबू के बताओ, जा। हाँ, जा। हाँ, जात हइये। खेते में पानी लागा है, ते जात यहाँ परदेस करे। बढ़िया, उठाई गिर बनाए आवा, तोका उठाई गिर बनाओ, जात हइये। तो गाँव तो हूँ ही रह गया हूँ। अरे बाबू, आइ गया? का बिजली चली गया है, का करी? तो का करी, जौन आटा अब हम तो कहे जाते ही देखा उनका, और देखा था भैया, देखे के बाद दिमागे खराब होइ गया एकदम। का बा? चलो तू देख लो, तू जुड़ाई जावे एकदम से। अच्छा। बैग पैक होता है, जात में लुधियाना। के वो छोटका? हाँ, तू से को आखर पूछी? हमसे तो नहीं पूछे यार। हाँ, तो चला देख लिया। चला, ई लागे चला, देखा। तबे कहीं चला तू, हम आवत ही। अच्छा। अरे छोटकी, छोटकी, छोटकी का तब आवा, बैग वैग भरत यहाँ। यहाँ। आवा, बाबू बुलावत, हाँ। बैग बाद में भरू। ये कहाँ बैग वैग लेके? जात ही लुधियाना बाबू। कैसे पूछ के? का के उस पूछ के जाए, कहे का हमका? हाँ, अब के उस पूछे के जरूरत आए, घरे मनई ना तोरे और? फलाने कहे रहन चली आवत, हम जाते ही अब तैयार होई के। मतलब, अब सब कुछ फलाने ना, हाँ। वो ससुर के नाती हमें लगे फोन करी ना पूछे पाए ना। अब पराया बेटवा है तो ओसी ना पूछन तो हमका का करे का? तो अच्छा, जो वो फोन कहें तो तू चल पेरू। और का, बिल्कुल जाबे। अब के जाता है पहुँचावे तो का? बाबू मेरे जाता है छोड़े। और अच्छा। वही हो ना हो। अच्छा, फोन कर दे यहाँ। हाँ। बहुत सही। ऐसे सबके अपने अपने मन के करा, वैसे कुआरे पियरे जाबो करे, अपनी होबो करे वैसे। के खेते में आजकल करत है? आजकल दुनिया कमात है कि हाँ, हाँ, बहुत बढ़िया है, ऐसे कमाए कमाए, लेकिन भेजा तो हमहू को आराम रहा है ना। और ये जानो का? अटक के मरत आई है। अब इनके सबके हिसाब किताब से घर दुआर चले, ऐसन चले घर दुआर। कोई आपे मेहरारू लइके बोलावे परदेस जाए, और हमहू फिर हमहू कतो जाबै। तो जा तू ना, तोरे लाग झार। झार काहे ना लागे? का हमही नहीं अटक के मरे बरे का? वो का दिल का तोरे झार। जय राम। जय राम, जय बाबू आइए, नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। ना और? बात का ले हैं। बस ठीक है। भले रे बाबू। हाँ, हाँ, भले। चल बाबू। अच्छा, चल, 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 बिटिया, तोके बैठा दी जान थोड़ा, हम लोग जाए क्या काम है। हाँ, हाँ, पानी वानी पी ले। पानी वानी का आप जान ले, टिकट रिजर्व करा दे हैं यहाँ। इनका जाके बैठा दी, इधर आए। बाबू, एक आखर फर्ज तोहरो बनत रहन है कि अपने बिटिया से एको आखर पूछे है कि अपने सास ससुर से बताए है कि ना, देवरानी जेठानी से केहू से, केहू घर के पता ना है ना कि परदेस जात। अब एमा पूछे वाली कौन बात यह है? ले। अच्छा, तो आए नहीं। हमारे लिए मेहमान बाटन हुआ, हाँ, परदेस में अकेले हाँ, सबका साठ गांठ बनाई के आओ, जौन बाटे जौन मन कहा तौन करा। अरे, अब देश परदेस न करिहे त का करिहे, ये खेते में जान थोड़ा अटक के मरिहे। बतावा हमका। जैसे बिटिया वैसे तो ठीक है भैया, जब उहाँ से परदेसों से आवा लागा करे ना, तो कह देवा करा, गोहूँ चाउर सब बान्हे आवा करे। अरे, गोहूँ चाउर का जान थोड़ा, हियाँ कमाई के धरे रहा हुआ, जब आई खाबे करिहे। हम कमाई धरे रहे। बांध के लाबे कि हियाँ से बांध के ले जा, पे बताओ पहले। पहले ही बतावा, हाँ। जब हियाँ रहे तब बांध के ले जाबू। केता बरे यहाँ करवैया। अच्छा, हम ही ना अकेला अटक के मरी। और कवा बड़को बाटी, ओनहु करे बरे बाटी। चला, चक्कर छोड़ दे अब। जब तू कूद कूद नैहरा जाबू और लुधियाना जाबू, तो का हियाँ हम चूतिया ही का खट के धरब तो का खाए बरे ले जाए बरे? हमहू ना करबे। का वैसे लगते नहीं है। दढ़िया बनवाया? दढ़िया का, जाते मान टोक दे, नौका केहू मर गया, चला के बंद कई दुकाने। तनिक दूर रहा, छुआ जिन। दूर ही, गंधात ना। तो? का वा होता है? ये आए देखा तो आ जाती है परदेस, बिना हमसे पूछे नहीं जाते। ये कैसे आए? अनुज वारिस फोन कहे ना यार, तैयार क्या है? हाँ, तो हमहू सबे बाबुआ भरे क्यों कुछ है कि बस अपने मन के भया तू? नहीं, जाए दे, अब इनका सबका अपने मन करे दे। अबे, हमहू तू पूछे चले वाली कौन बात क्या है? अरे यार बाबू, पूछे वाली का बात ना है। अरे हुआँ अकेले बनवत खात हाँ, परेशानी है, ठंडी इतनी पड़त बाटे, जान थोड़ा ड्यूटी जाए कि बनवे खाए। अरे नहीं, जाए, कायदे से जाए। का हुआ मेहरारू मनसेधू परदेस में लइके ना रहत मनई, लेकिन एक आखर बाबू से बता दे के रहन, घर में बता दे के रहन है कि हाँ, हमका बुलाए हैं, हमार टिकट कराए हैं, हमरे बाबू आवत हैं, हमका बैठाई। सबसे बड़ी कमी उनका या उनका ना पूछे चाहिए इनसे। और का इनके बेटवा है? जानता बाबू, इनका सबे बने खवावे, दस में खुश रहा हो, चाहे अटक के मर जाए। हाँ, हाँ, इनका सबे कौनो फर्क पड़े ना। ठीक है। तू जा, तू जा, हमहू सबे चलता ही, फिर हमहू कौनो परदेस करब भाई। हाँ, तो जा, का हमरे कौनो झार लागत है का? नहीं, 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 बहुत सही है। तू सबको जा, हम चलता ही अधिया दे दे। हम और राजा की नहीं बैठ के काम सारे गए चाहे। सबसे बढ़िया। हाँ? सबसे बढ़िया। का जरूरत यहाँ अटक के मारे के भाई? अटक के जिन मरा। ना मारा भाई। हाँ। कि तो बाबू एनहु के जिन जाए द्या, हमहू रहबे। नहीं, नहीं, हम केहू को न रोकब, सबको जा। चलो हो। जा, सबको जा, हमहू चलते यार। तो का बैठा अधिया दे दे। पहले सुना, इस तरह ना होए, अपने मन के तू जिन करा। अरे, हम अपने मन वाली हम कहते तो हाँ, तू मालिक है इनका, ये है, बता, बता है, तू तैयार है पहले से लेके। इनका बेटवा खुदे फोन करके हाँ, जेकरा साथे हमरे बाबू पिए हैं, हाँ, उन्हीं मालिक हैं बस। उन्हों केहू आपे मालिक ना बहन, उन्हों मालिक केहू बाटे। हाँ, तो वो उनका मालिक और केहू है, तो वो जाना है, हम ना जाने। और का? पहले सुन ले, अपने मन का जिन करा, अबे तक अपने घरे में आई, अपने मन का ना बाबा, हम सब जा सकत रहे, बड़वार रहे, समझू? तो का करे ना गया? का करे जाई, दुनिया में खेती बाड़ी है, सबके वहीं चला जावे, तो हियाँ घर के करे? मर के रहन जौन ना गया तू। बिलार मर के रहन, ये मारे यहाँ दिमाग खराब कर दिया जब से घरे में आई के बाद। अरे तब का करे, अटक के मारे वहीं खेते में। तुहें सब चढ़ाए ना अटा, तू महतारी बाप लड़के बच्चे के समझावत है, लेकिन तू बहुत चढ़ा। अरे समझावे वाली कौन बात क्या है? बिगाड़े वाले यही सब है। अरे भैया। जौन कहा थे उहे अनुजो भैया। अरे फोन कह रहे हैं, इनका जान थोड़ा कहें टिकट जान थोड़ा रिजर्व करा देता है और जान थोड़ा बैठा दिया। हाँ, तू चला आया बिना पूछे, आए ना, समझू रहन तो पूछ सकत रहा कि कहो भैया जाए देता है कि ना, तू चला आया इनके अब बैठा हम का पूछी इनसे? नहीं, नहीं, बहुत बढ़िया कहे। बतावा। जगह पे कि चाहिए करे, कौन मतलब है? उनका टिकट भा, उनका भाई गाड़ी छूट जाए। हाँ, हाँ। उनका गाड़ी छूट जाए तो हमारो टिकट होए। सीधे बात यह है, अगर जाइए तो हम आऊँ, चलब। जा, चालू चला जा, ओमे भीड़ ना रहे, जा, जा। भीड़े ना रहे, चालू भीड़े ना रहे। हमका तू बतावत ये, तू जा। हाँ, निकल ले, अजगो या ना हो। जा, हाँ, सबको जा, जा, सबको जा, जा। जा, हाँ, हम ना जाए, तू तो और चढ़ा यार, हम तो बस, तू रोक दे, बस जइहे ना, तू अनुजो से बतला ले, हाँ। ना तो अपने मन पे उड़िए, जोन मन काहे करिए, ये करिए तो का हम सब थमा रहब का? तो हम और कहते खेती बाड़ी सब ना अधिया दे दिया, हम मौज करबे। तो अउबे तो आए के बाद हियाँ मिले। तो कुछ ना है, एक, एक बुलाए चाहिए सब केहू, तू हूँ ना हूँ। आपे आया, जोन कमा रहे हो, हाँ, खरीद खरीद खाया। खाया। ये सा। ये सा। अब एक चीज और जान ले। हम जाते ही बैग वैग पैक करे भैया। ये तू जात वहाँ न हो, तू सुन ले। 1000 रुपया महीना के पहली तारीख हमरे लगे पहुँच जाए चाहिए, दोनों जने के 1000 बेचे जाए बस। हाँ। अच्छा, हाँ। 1000 हम तोहका दे दे तो हम साड़ी कपड़ा लत्ता कब हम लेबे? मतलब नहीं भाई, 1000 रुपया अगर नहीं आए तो ये खेत बारी बेच बेच, सब हम करब। हमारो तो बतिया सुना, अकेले अकेले बाटेन तो 1000 दइन ना पावत है, ये जइहें तो कहे 1000 हम एका नहीं जानी, फिर जिन जाए फिर। अरे खेतवा में जौन अधवा मिले, वही से बेच के जौन मन किया करे। हाँ। और का? इतना मिले, ओमा का अकेले खाई जाबे का? अकेले रहबे, ओका खा डूबे सब। जा, तई बैग वैग पैक करे, जा। मनिए ना जाइए, जा, तैयार हो, अब जा लिया, जा। हाँ, अच्छा, अच्छा, अब आज से तू ही मालिक हो, है नहीं, कहियो जान ले। तू ही ना मालिक है, घर के मालिक क्यों ना है, अपने अरे, मालिक का बेटवा जब खुदे इनसे ना पूछी, तो हम का करी? ए बाबू, जानता है? ठीक है। हम कौन मालिक है? सही कहा था। साला हुए बा। हाँ। नटवा हुए जौन बैठा है, हुआ लुधियाना में। हाँ, तू ज्यादा बड़ा हो, नाटा हो तू। हमसे तू मुँह लड़ाऊ बस। तू हमसे मुँह लड़ाए ना, तो से बात नहीं करे जाए, छछूनर है। चुप रह, मुँह बंद कर रहा। ये तो है, ये बाप सामने बोलत क्या, हाँ। उनके नहीं शर्म लागत क्या? हमारे कौन शर्म लागे? और का, वैसे है ये यार। जा, चला, तो गाड़ी बैठा दी। जा, हम जाते हैं, मशीन बंद करा दे। जा, मशीन बंद करा देते, पियर सियर सींचे, जा, जा, जा। हाँ, जा। जा, जा, जा। चला। जा। चला बाबू, बैठा दे। गाड़ी बैठा दी, जा।